बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, ऊंचाहार, श्रावस्ती, चंदौली, अमेठी, रायबरेली वाले भैया, भैया अगर चेहरा से पहचानत हो तो भैया आप सबसे रिक्वेस्ट बा कि हमरे यूट्यूब चैनल चंदे गुरु कॉमेडी के ज़्यादा से ज़्यादा आप सब सब्सक्राइब करें, ज़्यादा लोग जुड़े भैया, ज़्यादा मन से काम होए और ज़्यादा एंटरटेनमेंट आप सबको होए। भैया, जैसा कि आप सबके बताइ देई कि अभी इंस्टाग्राम थोड़ा सा हमार आईडी बंद होइ चुकी बा, तो हम भैया यह समय यूट्यूब पे ज़्यादा एक्टिव हई। तो आप सब भैया अगर आपने मनोरंजन के वीडियो चाहत है एक से बढ़ के एक, तो भैया बिल्कुल आप लोग चैनल के सब्सक्राइब करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। हर एक जिला पर बहुत बढ़िया से बढ़िया वीडियो बनाए के अपलोड किए हई। एक बार आप सब जाए के देखें और अच्छा लगे तो भैया जरूर लाइक कमेंट करें और शेयर भी करें। जाने, चाहे कौनो भी सीजन होए, सब सीजन पर भैया एक से बढ़ के एक वीडियो डाले है, जाने। तो भैया आप सब जरूर आपन प्यार आशीर्वाद दें। तो भैया अगर आप सब लाइव देखत है तो जरूर कमेंट करें कहाँ से है, आवा बातचीत किया जाए भाई लोग। भैया 15 जने लाइव देखत है, भैया आवा कमेंट करें। भैया आप सब कमेंट जरूर करें। पांडे ज्ञानेंद्र, हेलो हेलो पांडे जी, आओ भैया फटाफट, जितना अपने पूर्वांचल वाले हो, यूपी बिहार वाले हो, आवा भैया लाइव में फटाफट। उमाकांत तिवारी, हेलो उमाकांत भाई। भैया और आपन हाल चाल समाचार बताओ भैया, गोहूँ वोहूँ दौरियाई होई गई कि नहीं? कैसे हैं आप? बढ़िया हैं पांडे जी, बढ़िया हैं। चंदे गुरु आपकी आईडी उड़ गई, मैं बहुत, अरे भैया इंस्टाग्राम वाली आईडी बंद हो गई, इसलिए ज़्यादातर हम यूट्यूब पे अब एक्टिव रहेंगे। आपका जो कॉमेडी आप इंस्टाग्राम पे देखते थे वही अब उससे ज़्यादा यूट्यूब पे आप देखिए। आप लोग यूट्यूब को सब्सक्राइब कीजिए, नहीं सब्सक्राइब किए हैं तो एक बार चेक कर लीजिए, सब्सक्राइब कर लीजिए, ज़्यादा अब एक्टिव यूट्यूब पे रहेंगे। बहुत आपका फॉलो करता हूँ भाई दिल से, धन्यवाद। जयशंकर बाबा मस्ती। उमाकांत तिवारी, पहचान रहे हो? हाँ भैया, उदयकांत के भाई साहब हैं क्या आप? राघवेंद्र त्रिपाठी भार्गव, जय श्री राम, जय श्री राम भैया, जय श्री राम। तो भैया और ज़्यादा से ज़्यादा लाइव शेयर कइ दे अपने गांव देश में, जे भैया अपन वीडियो पसंद करत है, अवधी भाषा पसंद करत है, भोजपुरी हिंदी पसंद करत है, गांव वाली भाषा, तो भैया ज़्यादा से ज़्यादा शेयर करत जा। और भैया आज से ज़्यादा से ज़्यादा यूट्यूब पे समय दिया जाए। उमाकांत तिवारी, हाँ, अच्छा, इसीलिए तो कहें, हम समझ गए। आवा भैया, आवा, सब जने फटाफट लाइव में जुड़ गया हो, मजा आए जाना। हमारा पूरा परिवार आपका वीडियो देखता है, उनके लिए कुछ बोल दो। बिल्कुल भैया, हम जो बनाते हैं पारिवारिक वीडियो ही बनाते हैं। भैया हमार मोटिव रहत है कि ज़्यादा से ज़्यादा अपने गांव वाली भाषा वीडियो बनाई जाना। ज़्यादातर लोग यही पसंद करत हैं गांव के भाषा, तो अच्छा लगत है अपने के। भदोही में कहाँ से हो? बस भैया देखा, यहाँ से 3 किलोमीटर भदोही बा, देख ले। हम जौनपुर में हई, जौनपुर से यहाँ से भदोही 3 किलोमीटर चलही, समझ ला भैया, जौनपुर और भदोही के बीचे में हई हम। कर भारती, हाय। पांडे ज्ञाने भाई, आपकी कॉमेडी बहुत पसंद है मुझको। धन्यवाद भैया, धन्यवाद। आप सब एक्टिव रहे भैया, सपोर्ट करे, जाना है। इंस्टाग्राम पे उतना नहीं ध्यान दे जाए जितना यूट्यूब पे दे जाए। तो आप सब यूट्यूब पे खूब बलि भर भैया एकदम सब्सक्राइब करवावा और शेयर करे। जितना ही सपोर्ट करबा भैया, उतना ही आपके जिला का, आपके गांव का, आपके भाषा का वीडियो बढ़िया बढ़िया मिले। तो भैया सपोर्ट करबा तबे तो अच्छा रहे ना। तो आओ भैया, जे जे लाइव देखत है अपन कमेंट करा यार, कहाँ कहाँ से है, थोड़ा सा अच्छा लगे ना कि कौने कौने जिला से आप सब देखत है वीडियो। और आपके कौन सा वीडियो अच्छा लगा वो कमेंट करे तो थोड़ा उत्साह बढ़त है। आपकी कॉमेडी पसंद है। आपका घर कहाँ है? जी भैया, हमारा घर जौनपुर में है। मतलब जौनपुर भदोही के बीच में है, लेकिन जौनपुर में ही आता डिस्ट्रिक्ट। मैं आजमगढ़ से हूँ, दिवाकर भारती जी। अच्छा, जयशंकर बाबा, मैं नैनी इलाहाबाद से, हमारी भाभी आपको बहुत पसंद करती है। बहुत बहुत भाभी जी को नमस्ते बोलिएगा, बोल दीजिएगा खूब बढ़िया वीडियो देखे, एंटरटेनमेंट करे अपना। आपके गांव का? जी, हमारा गांव निगो बरसठी है। भैया देखा, आप सब ना हमार वीडियो जितना शेयर करबा भैया, एक दिन मीटअप रखब जाना। तो आप सब अगर हमरे साथे वीडियो बनावे चाहत है, हमरे साथे कॉमेडी वीडियो बनावे चाहत है, चाहे कैसो भी भैया, तो हफ्ता में एक दइया मीटअप रखा जाए, सबके बुलावा जाए, नहीं तो जगह जगह जाए के आप सबके साथ में वीडियो बनावा जाए जाना। तो भैया कोशिश करा लाइव के थोड़ा शेयर करा, ज़्यादा से ज़्यादा लोग यूट्यूब पे जुड़े जाना। तो भैया आप सब कमेंट करा कहाँ कहाँ से देखत है, जे इलाहाबाद से देखा, नैनी से हन भाई, एक जने आजमगढ़ से हन दिवाकर भारती। तो भैया यूट्यूब पे अब ज़्यादा मीटअप रखा जाए, यूट्यूब पे ही ज़्यादा एक्टिव रहे, इंस्टाग्राम पे अब उतना ज़्यादा नहीं रहे जाना। इंस्टाग्राम पे बड़ा यार सरवा झोल झाल बा, सरवा बंद कराए देते जाना भाई सब विरोधी। आवा जब भैया आवा। तो आज हम लाइव है भैया अपने यूट्यूब चैनल चंदे गुरु कॉमेडी से। लाइव के भैया देखा शेयर कइ दे जाना है, कोनवा देखा तीन डॉट लिखा होए भैया, शेयर कइ दे जे अपने गांव देश में थोड़ा सा। वीडियो तो भैया वहाँ एक अपलोड करत है, आप सब देखबो बहुत मजेदार बा है, गेहूं कटाई उटाई वाला थोड़ा बहुत जाना। कमेंट करत यार भाई लोग, कमेंट करा यार, अच्छा लगत भाई आप सबका कमेंट देख के। कृष्णा दुबे जौनपुर, भैया का हाल बा? एकदम ठीक बा भाई, एकदम चकाचक बा, अपन बतावा। भैया सुख दुख जिंदगी में लगा रहत है जाना। तो अपने के अब यूट्यूब पे ज़्यादा है, जैसे इंस्टाग्राम पे चलत रहा वैसे अब यूट्यूब पे ज़्यादा एक्टिव रहा जाए। मैं बनारस हूँ, मेरा घर कपसेठी है। अच्छा अच्छा भैया, वीडियो के शेयर कइ दे जा, जे अपने गांव देश का भाई लोग थोड़ा सपोर्ट मिल जाए जाना। वीडियो शेयर कइ दे, लाइक कइ दे, ऊपर दिया हो गया, अब कतौ लाइक वाला होए तो लाइक कइ दे जा। कृष्णा दुबे जौनपुर, एकदम मस्त बा भैया, एकदम मस्त है जाना भाई लोग। अच्छा, प्रतापगढ़ से है। बाल तो झड़ जात बाटे भैया, शादी कब होए? अरे भैया, शादी होइ चुकी बा यार, का शादी होइ चुकी बा। भैया, कब तक लाइव आवत है? भैया, कब कब लाइव आवत है? भैया, देखा, अब ज़्यादातर अपने के यूट्यूब पे एक्टिव रहे बा जाना। अब ज़्यादातर अपने के यूट्यूब पे रहा, जब चाहबा भैया तब लाइव आई जाए। जाना। आवा भाई लोग फटाफट यार, अच्छा लगत है। जे जे अपने अपने गांव देश से अपने जिला के नाम लिखे तो पता चले कहाँ कहाँ से लोग ज़्यादा जुड़ा है। अच्छा लगत है कि भाई यहाँ के लोग ज़्यादा जुड़ा हैं, यहाँ के लोग ज़्यादा जुड़ा हैं। भैया, आप जौनपुर में कहाँ से हैं? भैया, हम इस समय बरसठी से हैं। तो भैया, आप सब जे देर से जुड़ा था, उन्हें बतावे चाहते हैं कि भैया, यूट्यूब पे सब्सक्राइब करा, मैसेज करा, कमेंट करा, और जहाँ मीटअप रखा जाए आप सबसे, अब भैया सबसे जे बा गांव क्षेत्र का एक आध बार सबके बुलावा जाए, डायरेक्ट हम फोन कइके बुलाउब आप सबके। आवा, एक दिन वीडियो बनावा जाए, सब साथे एकदम भाई साहब मिल के गर्दा हो जाए। जेके जेके वीडियो बनावे के बा, सब साथे वीडियो बनाओ, कौनो दिक्कत ना है, जितना चाहे उतना बनावे। हाँ भाई, आप टेंशन मत लो, हम सब आपके साथ हूँ। बिल्कुल, बिल्कुल राघवेंद्र जी, बिल्कुल। तो भैया, मीटअप रखा जाए, आप सब जे जे वीडियो बनावे चाहत है, आवा जम के बनाया जाए। निगो में हमार ननिहाल है। अच्छा, अच्छा, बस निगोहे बाजार है, समझ ला। तो बुलावा जाए तो आवा, वीडियो बनावा जाए साथे साथे। आवा यार भैया, और जने आवा, इतना जने देखत है, कमेंट करा यार, 16-17 लोग है भैया। शेयर करे जा अपने गांव देश वालन के यार, थोड़ा सपोर्ट मिलत रहे। अब ज़्यादा ज़्यादा अपने की यूट्यूब पे काम करे बा आप सबके लिए। बहुत लोग कहतन कि चंदे भाई यूट्यूब पे काम करा, अब अपने के यूट्यूब पे काम करे बा जाना। हाँ भाई, जरूर आऊँगा। बिल्कुल, बिल्कुल आवा भैया, सब जने वीडियो बनावा जाए। भाभी हमारी बोल रही है, चंदे गुरु से बोलिए एक हम साथ साथ फिल्म का गाना गाएं। बिल्कुल भैया, बिल्कुल, गाना जवन आए तो गवावा जाए, काहे टेंशन ले है, जब होए तो करा जाए। ब्रजेश पाल, हाँ चंदे, बिल्कुल भाई, जाना। अब इंस्टाग्राम से मन ऊब गवा भाई, कभी भी धोखा होइ सकत है। आवा हो भैया, आवा, लाइक वाइक करे जा यार वीडियो के भैया, आप सब लाइक भी करे जा यार, थोड़ा सा जैसे ना लोग जानही तो थोड़ा जुड़ही। आवा भैया, के जुड़े चाहत है तो हो आवा, लाइव में रिक्वेस्ट भेजा, स्टार्ट ए पोल। जुड़े के, पहले जुड़े के कहाँ ऑप्शनवा आवत है? जुड़े के ऑप्शन जाना, प्लस वाला पे, प्लस वाले पे तो कुछ और आवत है। कहाँ हो आजकल? घर पे ही है यार भाई। चला भाई लोग, तब रखा जाता, फिर से लाइव आवा जाए। जब मर्जी होए तने 5-6 बजे शाम के लाइव आवा जाए, जब चाहबा तब। अब की बार ना कम्युनिटी में पोस्ट कइ दिया जाए, जब जब लाइव आवा जाए तो पोस्ट कइ दिया जाए, जाना।